मार एक चार पहले। हाँ, हाँ। ए, जल्दी। एक नोट। हाँ, एक नोट ना, वो दे। बड़ा मीठ बे यार। मजा आ गया। हाँ यार। इतना खात खात सरवा का खाई के, कहो हम लोग को खा जा रे यार। ई कुसुलिया का करी रे आजू? समझ में ना आवत बा। सार पोखरवो बचा रह गई बा, कुसुलियो बची रह गई। हम खाई जा रहे हम। अब एका कौन जुगाड़ लगाई? यस करी यार, एका कुसुलिया और पोखरवा भाइयों के बोला के बेचाइन दे क्या सारे? मारे का मलवा, मलवा थम ले ले अंदर। रह के पोखरा और कुसुली। बोलाई अब भाइयों के का सारे बेचवाइन दे हम। अरे कुसुलिया और पोखलवा बेचवाइन दे सारे। No, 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 no. हाँ, गा देखात ना है ये। ए सूरज! ए, करनी के हाँ चला गवा बा, कतौ चला गवा, वहीं कटिया सटिया लगावे, पता ना लागल। सुरजा! ए, राजू करी क्या? ए, सुरजा! का बा, इतना बड़ा बड़ा मुँह बा, चिचियाता? इतना बड़ा मुँह बा, बताइए। नहीं, सुरजा! लगा ना, पिछवा भी निकल दिया, जैसे बोला था। हाँ, का बा? का तही? हाँ। अमुआ यार, हम ये खाई जा रे। का करी? ये इतना बचा, ये खाई जाला। पेटवा भारी गवा बे यार। नहीं, अगर कम हो तो आचार खिला दे, और खाई ले। अरे, तो खा तो पेटवा बे। ए, पीछे से निकाले जा। एकदम बकलोला ही है। ए, झिल्ली गढ़िया ले, ओकर बाद गढ़िया, गढ़िया बाहर जा। खाए जा, निकाले जा, बाहर जा, खाए जा, निकाले जा, गढ़िया जा, बाहर जा। मतलब हमका समझत है सेवई पूरे वाली मशीन कि पीछे लगाए जा, बाहर गिरी जाए, तो जैसे तोड़ तोड़ गिराए जा, तोड़ तोड़ गिराए जा। अरे तू और का हुआ बतावा, इतना आम क्यों खात है, इतना आम? एक दाई कितना आम खाई ले? अरे तो एक दाई खाए कि एक एक खाए? अरे वह एक एक मतलब जब बैठा है, बिना इतना खाए ना उठा। हाँ, उठे तो ना आई। तब फिर वही तो बात है। बात है? हाँ। मान लो ओकर रसा और ओकर मलवा, हाँ। अंदरवा को में जौन मलवा हो, हाँ, हाँ, हाँ। ओका हमने ले अंदर। हाँ, हाँ। ई पोखलवा हाँ। और कुसुलिये। हाँ। का भा? वो ले अंदर। पहले सुनबे ना। का भा बतउबा? ले जाते बेच ही होते। तू राजू भैया पागल हो गया है का? अरे ससुर कुछ निकल जाए। अरे तो कुछ निकल जाए, जब आम रहा तब निकल जाए, अब ले चलिए हम पोखरा कुसुली बेचे तब निकल जाए। जेका बेचे जाए ना, हैं? वो कहीं सार पागल है, पहले हमका मारियो करे बाद कहीं भागी घर से। बताया जाए दूसरे क्वालिटी का आम है। हाँ, तो अरे राजू, दूसरे क्वालिटी का आम है, पोखला अंतर रे, कुसुली अंतर रे, ओकर जो दर आए, माल आए, सब अंतर रे है। अरे पागल, एका जब भेही अबे ना, हाँ। रगड़ के ऐसे ऐसे मिजही जब, हाँ, हाँ। एमे अमावट डायरेक्ट निकल जाए। अच्छा, मतलब तोहार जूठ जौन आए, सब ओका भेज के रगड़ रगड़ निकाल निकाल अमावट नहीं। तू ये समझा सकता है तू? अमावट वैसे अमलियात रहा था। अमलियात रहा तब, लेकिन आए जब मैं कुछ रहे, अब एस रहा, चला ठीक है, अमावट गार नहीं, जब कुसुलिये वो मैं काम करी अमावट। अरे भेही तो हमें से निकरे बे करही, मिजही ते। हम तो ना ले जा, तू बेचा, हम तो ना ले जा बेकार। क्या लग जाइए, हम बेचे हम। चला जाना, तोरबा करब है तो का हम। का तोरबा? एका ना का जो नामो फरा है, जब वो कहीं ले जब बेचिए, कुछ सब 50 मिल जाए। अरे पागल, ओका तोड़ ले जाए, खाई ले, खाए के बाद सोवा ढेकरा आराम से। ई जौन बचा बा एका ले जा, बेच के कुछ निकाल ले जावा। ए राजू, कुसुलिया के खरीदे, पोखलवा तोहार के खरीदे? दिमाग खराब करे। अरे ससुर, पहले लेके जा, के खरीदे, पहले कह देबे तू। ना ले जाबे। ना ले जाबे? ना ले जाबे। ना ले जाबे? ना ले जाबे। चला जा, काट दिया तू। हाँ, काटा तू, पोखला हम ना बेचे ले जा। तू कुसुली ना ले बेचे ले जा। काटे ना है आम के आम, गुठलियों के दाम। अरे तो अमवा तू खा ली नहीं, गुठली कौन दाम नहीं, जब अमवा नहीं तब गुठली दाम नहीं है। भाई बोझ देब हम। तब का सब कहत हन आम के आम गुठलियों के दाम, तो गुठली के दाम निकाल के लेके आओ। अरे यार, तो जवान बात हमका बतावा था। के खरीदे यार, तू दिमाग खराब करे यार। अब एक हम लग जाए पगलवा गया, ये पोखला कुसली बेचे यहाँ। ले जाबे? ना ले जाबे। तू जा, जा, जा। कहाँ ताई बेच के लाओ, पैसा कुछ मिले। आम खा ले, ये कुसली बेचवावा जाता है, जाता है। ले जा भर के। ले जा भर के। अब कुछ मालवा मिल जाए। अच्छे भाव से बेच के लाए। हाँ, अच्छे। अब दिमाग ये खराब करना, तू ही जाओ बेचे। अच्छा, तो फिर बटोर, हम चला जाते हैं, बटोर। बटोर, दिमाग खराब कर रहे हैं सर। बनावा हट्टन खैनी, सुना बुढ़ऊ दादा हो, बनावा हट्टन खैनी। अरे मेहर ना चुनौती देवे, धइले बा बेचैनी, बनावा हट्टन खैनी। दादू जय राम। जय राम, जय राम बटैया, और बतावा? सब एकदम मस्त है, और बाटा भले? हाँ, हाँ, भले ही। एमे का लेने हो? ये देसी आम बेचे निकल रहे हैं। देसी आम? हाँ। अच्छा, ये बताओ कितने का है? ज्यादा महंगा नहीं है, देसी है। हाँ? देख नहीं जाता ही। अच्छा। पहले पैसे जमा हो जाए, ओकर बाद। हाँ, कितने में है? 200 रुपये बोरियो कैरेट पूरा दे देबे। 200 रुपये में? हाँ। सस्ता ना लगउबा? अब अरे, अब 200 रुपये में इतना बड़ा कैरेट बोरियो, ओकर बाद ओमे जो नाम आए वो। अरे यार, सस्ता रस लगा ले, ले, हाँ ना, ला लौटावा, 10 रुपये लौटा, चुनौती उनौती खातिर। 10 रुपये? हाँ। वाह। ला, 200 है। अरे ना हो रहा है, जा, कौनो बात नहीं है। चला फिर चलते हैं। हाँ? आम लेकिन बढ़िया है, खा के देखबो, पता लागे। चला ठीक है। अरे याद करबा, याद करबा। हाँ, हाँ, याद करब यार। याद करबा। हमका ना हमार आम याद करबा। अच्छा, हम सोची तोहका। टेंशन जिन, हर साल ही भाई हम। हाँ, हाँ, अब की फिर होगा? हाँ, फिर या, फिर या। ले आए यार। हाँ। एक धइ ले फिर चलते हैं। यार, आमे ओमे पेड़ ना है। चल नहीं। चला ठीक है। अरे यार, बड़ा बढ़िया। का हो बाबू? हाँ? ई का रखे है? अरे तोहका खातिर आम है, अबे देखाओ ना, ले खाए खाओ निकाल के। अरे बाबू, ई तो कुसली और पोखला है। अरे सरवा, ई तो चूना लगा है। अरे अभी ज्यादा दूर ना को हो जाते बाटे, पकड़ सारे के, पकड़। चूना तो अच्छा लगा है दादा है कि। बचई नमस्ते। जय राम दादा जय। हाँ, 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 मैं नहीं। हाँ। हे, रुक, सारे नहीं के, हम आज के ना होई, हम 70 साल पहले कही, कितना हमार हलुक होई गए, कितना हमार गरू होई गए बात है। सारे नहीं कि तू हमका चूट के वाला हुआ, हाँ? दादा, हमार गलती ना हो ना। हाँ, हमार गलती ना हो। हमार गलती ना हो। दे पैसे दे, पैसे दे। हमार गलती ना हो। पैसे दे। अच्छा, हमार कैरेट और बन गया। हाँ, सारे नहीं कि तू हमका चूट हमारी पैसा दे। एक मिनट, एक मिनट। मारे का सारे पहले। हाँ, हाँ। दे जल्दी। एक मिनट। हाँ, एक नोट नहीं, वो दे, वो दे ना, चार दे, बता दे नहीं। हाँ, जा, जा, प्रेम से जा, जा सारे नहीं कि, जा। यार दादा, पैसो ले ले, हमार कैरेटो बोरियो धइले में ठेलता हुआ। पेलिन दे, बता दे, कहीं कि तो चला जा। सार में के चुटिया बनवैया रे नाम का। अब चल रे।